हो अलख निरंजन लाल। धन्नो बाबा। बच्चा, जय काली बाबा, खुश रहो, जय हो। और बाबा? क्या हो रहा है? हाल चाल सब ठीक है? प्रणाम बाबा, और सब ठीक बा? हाँ, सब ठीक है। बाबा, बैठे के जुगाड़ ना बा आपके पास? बैठो बच्चा, इतना जुगाड़ है, बैठो, बैठो। अरे बाबा, तोरे तपस्या बैठ जाई, तोरे सामने बैठ जाई। सामान पे ना बैठना, क्योंकि सामान लेके घुस जाता है। सामान पे नहीं बैठना, हाँ, उधर बैठो बगल। अच्छा, ठीक बा बाबा। तो बाबा, कैसे आए ना आप? कैसे आए बच्चाओ, लंबी कहानी है। बच्चाओ, आप नहीं समझ पाओगे, लंबी कहानी है, बहुत दूर से चल के आ रहे हैं। अच्छा, ठीक बा बाबा। हमार देखा कुछ होई हवाई कि ना होई यार। शादी वादी? बाबा, हम बहुत परेशान हो गया है यार। बच्चा। चल महाराज, देख महाराज, खुल के आइयो, खुल के आइयो महाराज। मना खुलबू रे, तै का समझत है? खुलबे न तो चारों तरफ पहरा लगाई दे। पहरा तोर मोर। बाप रे, जय काली बाबा। कहूँ लई जंगल में मंगल करे से गड़बड़ ही बा, जान ले। काली बाबा नाम है। रेखा ले दिखाइए बाबा, देखा बच्चों। फिर। अंतर मंत्र। अरे लवंग कपूर धई के बिना ओम काली जी हो, लवंग कपूर धई के बिना ओम काली जी हो। चुप रहो बच्चाओ। पहली नंबर तुम्हारी होगी नहीं, क्योंकि तुम अरे बाबा, का होई यार, हमारी लोग का ना होई? तुम्हारी बियाह नहीं होगा, क्योंकि तुम लड़की बहुत देखते हो। बाबा, खातिर ना कहे यार। तो क्या कहे बच्चाओ? अरे बाबा, हम अपन नौकरी चाकरी खातिर कहे यार, का समझे लागे तू? नौकरी मिलेगी एक शर्त पे तुम्हें। अरे यार तू बाबा हम हैं तो तुम चुप रहो। बाबा का तू? तुम चुप रहो, नहीं तो ऐसा मंत्र मार दूंगी, तुम्हारी गांड खलापाती हो जाएगी। कलकत्ते वाली। चल ले माई, कुछ पल के लिए आज माई अपन आसन छोड़ के माई चल। अरे लवंग कपूर। बाबा है, बच्चा है, तुम्हारा रेखा है कि तुम सफाई करने में पाओगे नौकरी और कहीं नहीं पाओगे। बच्चे, नहीं बाबा, हम एक बाबा और बताए रहन ही। तो क्या हुआ बाबा? वो बताए रहन तू मिलिट्री में नौकरी पाओगे। लैट्रिन में? तू तो लैट्रिन साफ करेला नहीं है बाबा, कितना चैलेंज। गाली काहे देता बाबा? बाबा, हम गाली नहीं देते हैं। आशीर्वाद है ना? हाँ, आशीर्वाद है। Okay, okay. जानते हो हम क्यों आए? कलकत्ता से चल के आ रहे हैं पैदल। अरे बाबा, प्रणाम लागा, बहुत दूर से आई। चप्पल नहीं पहने हैं। कुछ कहीं नाश्ता पानी देख ले, एकदम गरीब मनई, चप्पल पल कुछ नहीं पहने। चला ठीक है, मगर तुमको नौकरी मिलेगी, सफाई करने की नौकरी मिलेगी। और जो कह रहे हो मिलिट्री की, वो बाबा ढोंगी बाबा है, तुमको ठीक है, जय काली बाबा की जय। जय काली बाबा की जय। जय काली बाबा की। जाओ अब। जय काली बाबा की जय। जय काली बाबा को साले तू गिरा देता है। बाबा, गलती होई, जान ले। हाँ, तो चलो, निकलो, अब निकलो, हो, काम हो गया ना। हाँ, हो, चलो। बाबा, चलता ही। चलो, ठीक है। ये भाई, सामान पर हाथ नहीं रखने का, सामान पर हाथ नहीं रखने का ना। चल रे बाबा। हाँ, चले रहा बाबा। बाबा अभी तपस्या कर रहे हैं, अभी थोड़ी बात दारी सब, ओम कमल, ओम शमनाय स्वाहा, ओम कलकत्ते वाली स्वाहा, भस्म कर दूंगा मैं सबको, हमारा नाम सुनते ही कल। बाबा, हमार बकरी मर गया। हाँ बच्चा है। बकरी मर गया है, बकरी मर गया हमार। तो कोई रोकड़ा वोकड़ा लिया है, खर्चा उर्चा पानी बाबा के लिए? खर्चा ना लिया है, नमक भले लिया है, नमक। नमक का करेंगे बच्चा हैं हम? नमक तो देखो हमारा खारा खाना जल है। किस लिए हमारे पर आए हो? कोई जड़ी बूटी है? जड़ी बूटियाँ है, जौन जड़ी बूटियाँ मांगोगे तौन जड़ी बूटियाँ मैं दूंगा, बताइयो। मेरी एक बकरी मर गई है। बकरी मर गई? तो बकरी के कौन जड़ी बूटी है, उसको मैं जिंदा कर दूं? बकरी का सो रे बच्चाओ, मैं बकरी को कुत्ता बना दूं? ताकत है? ताकत नहीं बे, जिगर बदर रखते हैं बच्चाओ, हमको भी नहीं जानते, कलकत्ते से चल के आए हैं। तो अभी ऐसे खड़ा रहना तू, कहीं हिलना नहीं। ओम चमार चमारे चमारे, इसके गण सिमट जमड़े नी। धई के बिना ओम काली जी होला। कपूरा धई के बिना ओम काली जी हो। बालक, तुम्हें एक जादू है, तुम चप्पल से हमारा मंत्र नहीं हो तो चप्पल उतारो, तुम नहीं बन पाओगे। चप्पल उतार दो। जैसे नहीं उतारता? ना उतारबा तो मैं तुमको बिल्ली बना दूंगा। कपूरा धई के बिना ओम काली जी हो। अरे तेरह जानी करा रखिला। छोहा, दिल्ली, बम्बई, कलकत्ता लइ लो, पटना, बिहार, सऊदी अरब, करब सुमान को रे मातुत्र भवानी, उंडिल फुंडिल। लाज हो मायरिया। जाओगे बच्चे अब। चाहो, हमारा ये गारंटी है, बाबा यहीं पर बैठेगा। तो 3 दिन के बाद नहीं बोकरी बिल्ली नहीं बन जाएगा ना, तो बाबा जयकाली बाबा छोड़ देगा। बोकरी के पहले ओका बताई देता। पहले बोकरी मैं मर गई तो बोकरी के दरवाजे कुत्ता नहीं बना तुमको, तुम चप्पल पहने थे, अब मैं तुमको बोकरी बना दूँ, बोलो जयकाली बाबा की। हाँ बाबा, ठीक है, चले, मैं दे दे उनका दक्षिणा उक्षिणा दे दे बाबा का। दक्षिणा उक्षिणा ले बाबा, तू सब ले ले यार, हमारे पैकेटिया ले ले यार, ले ले यार, सब ले ले यार बाबा। इनका बिल्ली बनाए दे यार ना तू। बाबा। बस माई बगल में तो खड़ी रहो, बड़ी संकट के घड़ी बा। ठीक है बेटा, ठीक है। माई खड़ी रहो बस। एक कच्ची पक्की धराई लहिला, डिहरऊ डिहारिन माई। चलो, गोइंग इंगलिंग। बहुत बेकार है। तुम निकलो यहाँ पर, बाबा के पास छोड़ते हो साले, शर्म नहीं आता तुमको? भविष्यवाणी तुम्हारी बता रही है, शराब। कच्ची पक्की। हेलो दोस्तों, हेलो गाइज, आपको वीडियो हमारा पसंद हो तो लाइक, फॉलो, सब्सक्राइब करना भूलना। जय काली बाबा की जय। कमेंट करके जरूर बताइएगा।